खुश होइ गयो ना मन? हाँ, खुश कर दिया। कहीं तो बात, बात कहीं तैयार भा, लिया खरीद। हाँ, चला उतरा। ई दीदी कहाँ गए रहे? तनी चली इनसे पूछी त। हे दीदी, हे। का? कहाँ गए रहू दीदी? लिखबू का कहाँ गए रहे? ज्यादा जांच पड़ताल में कम रहा करा। तनका बताए दे, तू कहाँ गई रहू? अरे तोहरे बस का नाई बा, हम जहाँ गए रहे, तोहरे हिम्मत नाई बा। अरे बताए दे तू दीदी, का हमार ए, सुनते ही हो तो सुन ले। हे गए रहे काने में, हे नया लेके आवत है। सुन लिहू ना, तसल्ली होई गई। औकात बा तोहरे, तोहरे भतारे के ले लेबू। मुँह से तो हाथ हो। हे ले ले, हे ले ले पूछत। बस संतोष होई गया। हरदम खड़ी रही, काव लेत हऊ, काव देत हऊ, कहाँ जात हऊ। जब कौनो अर्थे के नाई हो, का झूठे पूछत हऊ, पैसन कौड़ी झूठे मनई दौड़ावत हऊ। एन देश का माई हम इतना घमंड में बात करत ही, कैसे बोल के गइन ही, चल थी नदी गाड़ू तर, उन्हें बतावत ही। तू भाई जितना अपने मेहरारू कपारे पे चढ़ाए के रखत है ना, उतना हम कपारे अपने मेहरारू चढ़ाए के ना रखी, जानत है? का हमके कपारे पे चढ़ा के रखा है नदी गाड़ू, हाँ? आज ले हर एक चीज खातिर तरसत है, आ कपारे पे चढ़ा के रखत है, हैं? काव तरसत है रे, काव ना देहे तोके हम? काव देहे है, हैं? कितना कमी बा, खात नहात है, दुनिया जैसे खात नहात हो, तहूँ खात नहात है। खात नहात है, का खियावत है, का पहिनावत है, का ओढ़ावत है, हैं? कुछ तो ना देत है। का चाहे तोके? कुछ तो ना देत है, का देत हुआ, हैं? एक उ देश का माई है, तौन कहन थी ना तोरे औकात, ना तोरे भतार के औकात है। ओकरे इतना भारी औकात कि हमें सुनाई के गईल, हाँ? अच्छा। नदी गाड़ो, तोहसे हम परेशान है। ई तू बतावा। अगर सही रहता ना, हाँ। तो हमके कौनो चीज का कमियां ना रहत। हम दोसर जौन पूछे चाहते हो, के सुना ध्यान से। का? ई बतावा, तू आपन देख के चलबू कि दुनिया के देख के चलबू? ओकर आदमी केत्था लाख है, ना देखे लाख, ना सुने लाख। आउ कलूटी अपने आदमी के ले जात है, बाइक से रोज लियावत है, सोने सोने का इतना इतना काने में का बनवावत है, हार बनवावत है, गोड़े में का बनवावत है। नदी गाड़ो, हम कान छुच्छा कर हई, आय? ना हमरे काने में का, ना हमरे गरे में का, ना हमरे गोड़े में के हउआ। तू का करत है? तोरा कमाई में धुआं लग गला का? समय आए कुल बन जाए। काऊ बनवा के देबा? अबे पैसा वैसा ना, बस समय आए बनवाई देब। नाहीं, हमके आज चाही त हम कुछ ना जानी, हमके आज काने में के चाही। आज भैया ना बन पाए, बे पैसा वैसा ना बा। नाहीं, हमके तू दा नदी गाड़ो, तो हम अबहिना बतावत है। दूसरे के भतारे के तू जोर लगाऊ, ओकर भतार त कमात, हम तो नल्ला है, घरे रही त खेती बाड़ी करे वाला आदमी है। खेती बाड़ी करत है त ओमे पैसा ना मिलत है? तो टेंशन जिन ले, के बोकरी बा, उहे बेचब, ओकरे बाद काने में गढ़ाई देब। नदी गाड़ो बकरी। अरे, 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 हाँ? कपर कहीं मार के ना। इज्जत मर कपर फट जाए। कपरवा लाल कर देब। ना जैसे हमके काने में का बनवा के दांत दाग कुंडल लेके रहब। टेंशन जिन ले, एक डेढ़ महीने के समय बा, बकरी बिचाई जाए, बनवाई देब। डेढ़ महीना का? हाँ। डेढ़ महीना में अरे, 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 डेढ़ महीना का? जिन मार, जिन मार, डेढ़ महीना जिन मार, जिन मार, व्यवस्था करा था, आज बिहान बन, बस आज समय दे, बिहान संझा तक बनवाई दे। बताई ना, गटैया चाप देना, खत्म हो जाए। अरे, मर जा, मर जा। डेढ़ महीना का टाइम देता बस, बस, बस। हाँ। आज बिहान समय दे, शाम तक बनवाई दे। हाँ, अगर परसों दिन आ जाई ना, तो हम माई के देखाई पहन के, "देख, देख, देख, हमरो भतार बनाए, कैसे उ हमें कहलस।" चला, ठीक, बनवा दे। अब ए, का, सुन। का भाई, का भाई? बोकरिया के दाम बहुत सस्ता लागता। हाँ। अबे बने ना पाए सारे के, 1000 रुपये में कौन गहना बने? 1000 बोकरी बिचाता। अब खसी जौन है, एक डेढ़ महीने में बिचाए, तो टेंशन जिन ले, बनवाई देब। एकर मतलब तू बनवावल ना चाहत है। अरे, एक डेढ़ महीना वाली बात पर काहे ना बनवाई? बनवाइबे करब। तू नदी गाड़ो, तू हमें बस लिया आई के ना, बस अरे, हमके काहे मारत है? घर रहा, जा रहा है घरे में। हाँ, कुछ ना दे ना, बियाहे के लेके गा रहा, कुछ देवे बदे चढ़ाए है, एको थान गहना ना अब होके। तू का करे पे है? एक डेढ़ महीना में बनवाई देब ना, टेंशन जिन ले, चल। नहीं, हम एक डेढ़ महीना में ना। हाँ। हम सोचती परसों दिन आ जा कि हम उनके देखा दी कि नहीं, हमारो भतार हमके कान में का बनवा के दे दे है। परसों न बन पाए, अब जो तोरा समझ में कर। हमरे इज्जत का बात हुआ, कैसे कहा से उड़ उड़ के। कहा है जो हाँ? परसों लेकिन न बन पाए, समय लागे। गहना मुँहे कवर ना होत बन जात जल्दी। उ केथो लायक है? हाँ? 20-20 हजार गहना पहने। ना, लेकिन बिना बताए, बार बार बता, ओकर मर्दा कमात है। हम इतना सुंदर, इतना बढ़िया हमार चेहरा, इतना गोर अंगार, तौन हम ना नाकी नुकुरा में का पहने, ना काने में पहने, ना गोड़े में का पहने है, तोहरे ना रहले, ना रहले नदी गाड़ो ना, कौनो हमें फायदा हाँ, चल, चल, ठीक है, चल, चल। तोहें तो हम कूचब एको दिन। ई नदिया गाड़ो ना, हमके लगत है देही वही ना बनवाई के, कौनो ना कौनो जुगाड़ करही के पड़ी, कौनो ना कौनो उपाय करब तब तो कुछ कर पाई। कौन जुगाड़ करा, का करी, समझो में ना आवत है। हाँ, हमरे पास एक ऑप्शन है, यही से हम ले भी सकत ही। बहुत दिन अब कैसो कॉलोनी मिली, एक टाली बालू गिरवाए है, एक टाली गिट्टी गिरवाए दे, और ससुरार से कुछ पैसा मिल जाए, ले ले, मांग ले, ओकरे बाद घर बनवा लेब आपन। का हो? करत है यहाँ? ये बलुआ लड़कियन छीट नरन गोलियावत रहे। बालू जन देखा, तोहरे ऊपर हमार खूने खौलत है। का हाव? जा और मंगरू बोलाए, उनके बेटवा के बर्थडे अरे है। मंगरू का बोलाए, हमार दुश्मन? ओकरे के हम का करे जाई? तहार दुश्मन, तहार दुश्मन रहत ना बोलाओ, ठीक है? बोलाया कायदे से चुप चुप मार के चला जा। अरे ना, हम ओकरे के न जाब। उ हमार दुश्मन है, तो कैसे जाबे ओकरे किहाँ? तहार दुश्मन है ना? हाँ। हमार दोस्त है, हमें भौजी भौजी कहला, हमें निक लागला। का रे, कोई मेहरारू दोस्त है, उ दोस्त सही बताओ तो। भौजी भौजी कहा त गाँव का त का के दुश्मन मानी, तोहसे दुश्मनी अरे खेलत है। सारे, हमसे ओसे जम्बा ही ना करत, कैसे तोर दोस्त होइयू? अच्छा, अच्छा, जम्बा जइबा कि ना? चुपचाप मनई तनिया चला जा कायदे से, ठीक है? जाए के मुहूर्त ना रहा, लेकिन तोरे नाते हम जात हई। हाँ जा, हमरे कुंडल भर के त हइये है। तनी व्यापारी के फोन लगाई त। हेलो। हाँ मैडम जी, कैसन बड़े सजवे याद करू हो, का बात हो? अरे भैया, कहत ही ना, हाँ। बछिया उछिया लेबा? बछिया कहत हऊ, हम साँड़ भैंसा कुल खरीद लेई। हाँ तो आ जइता मेरे दुआर में 7 बजे आ जइहा, ठीक है? राती के बोलावत हऊ कि दिन में? अरे समवा के 7 बजे आ जइहा। अरे तनी ठंडी परत, हम ठंडी में नहीं आ पाई। हेलो। हाँ, का कहत हऊ? अरे भैया, 7 बजे आ जइहा। कहत हई टाइम ना बा ना, जड़ाई जाब हम। अरे भैया, देखा, हमारे इज्जत का बात हउआ, चला अइहा। अच्छा, चला, ठीक हो, जब इतना करते हो तो आई जाब। बतावा, काव देबू? चाहे जितना दिया उतना ले लेबा, लेकिन हमके एक ले जा, ठीक है? हम बहुत जरूरी है, बहुत का इमरजेंसी। हौ, गाय हौ का? बछिया है। अच्छा, अच्छा, चला, ठीक, हम साँझे पहुँचत हई, ठीक? ठीक बा, जल्दी आवा। ठीक, ठीक। ठीक। जाना बछियो एक बेचत है, बकरिया बेचब ना तो पता चल जी, आ एके बेच दे ना, कदम नदी गाड़ू पता ना कौन उठाए के ले गई ना। बकरिया बेच दे तो ओके बकरिया के बहुत मानत जानत था, बहुत हल्ला मचाए देही, आ एके बेच दे तो कौनो दिक्कत ना, काहे से कि एके हम खियाइला जियाइला। आ जाओ। अरे हे मैडम जी, आए हई हो व्यापारी, आवा दे दे। कहाँ हई, ना दिखात है। हाँ भैया। बछिया बेचे बिना बोलाए रहू, चला दे दे। हाँ, चला आवा। देख ला भैया, ये ले जैता एके छोड़ के। जवान बा, ठीक बा, ठंडे में शायद देखत है, खियावत पियावत ना हो, तो ऊपर से नीचवा तक देखत है, बड़ा कमजोर होइए बा। अरे भैया, जौन दिहा तौन दिहा, एके ले जैता। आ सुना, ढाला से एके ले जइहा, ए तरह मत लेके जइहा, जल्दी बगन छोड़ के ले जा, ठीक है? एकर देखा, ज्यादा दाम वाम ना लग पाए, काहे कि हम कन्हवे पे उठा के लेके भाग जाब, इतना हल्लुक बा। कितना देबा? कितना लेबू तू? उहे त पूछत ही, कितना देबा तू? 7000 ले ले। 7000 नहीं, 8000 कह दे। अब 1 रुपया से ज्यादा ना हो पाए, नहीं ना ले जा। अरे भैया, 8000 कह देता। माफ करा मैडम, ले जा, वो हमरो सौदे में चूना लग जाए। तब तो हमें लगत है 7000 में कमो ना होई का। ए भैया, 1000 और बेसी मांगत ही, 8000 कह देता। अगर देखो तो आओ पड़उओ दे सतवा। उ हमार ना है, उ पड़ोसी का हाँ। चला तब, दा ले जाई और का करब। हाँ, ले जा, ले जा, छोड़ के जल्दी बगन ले जा। ऑनलाइन पैसा मार देब, ठीक बा? ठीक बा, ठीक। हाँ। अरे, ये तो छुटतउ ना बा। भैया, जल्दी करा तनी। ठीक बा, ऑनलाइन पैसा मार देब तोरे जो ही नंबर है। हाँ, जल्दी लेके जा, ठीक है? ठीक बा। केहरो से आवत त ना ना बा। ए! अरे राम हो राम, सुबेरे सुबेरे कैसन का बा, कैसन रोवत है रे? नदी गाड़ो तुम यहाँ फू मार के सोवा है, हुआँ हमार गाय का जानी कौन बछिया चोराई के ले गया। अरे मोरी माई, कहाँ से बछिया चोरा ले रे? अरे हे बापा रे बापा, कहाँ बांधे रहे? अरे निबिया के लगवा जहाँ रोज बन्हाले तहवे बांधे रहे। अरे राम हो राम, हम तो बर्बाद होइ गए। उहै बछिया रही, एके पालत पोसत रहे, सोचे सियान होइ जाए, 1000-2000 तो दे के जाए, ओकरे पहिले कोनो नील कइ देहेन। नदी गाड़ो नील ना हो जाए का, तू तो चला गया बर्थडे में। अब बर्थडे में भेजे के रहता है, भेजे रहे हमें। भेजे रहे हम? हाँ। तू अपने से एको दे तो रुकबो तो ना कइला, भले हम कहत रहली तो तोहे रुक जाए के चाही ना। अब तो हम बतावा कंगाल होइ गए, एक ठे बछिया रही, वो खियावत जियावत रहे, हम का करी भगवान। लेकिन टेंशन तो झेल न बल्किनिया। हाँ। जवान ले गयो है सरवा ने, हमार बछिया ले गयो, ओकरे सर परापत न पड़े, ओसे ज्यादा उ सरवा भर दे। ई जान जे अगर हमार जो बछिया ले जाती, उ खून हगे। जवन हमार बछिया ले गयो, हगे मुते, तो हम बछिया अंडा चीर देब, खून हगे। तो टेंशन झेल ले। अरे इतना मत सरापा, हाँ। अब तो हम भैया रांड होइ गए, वही बछिया के नाते भगवान। रांड हो गए? हाँ। हमरे जियते तू रांड हो गए? बछिया चली गै, ओकरे नाते कहा थे मलकिन। चला अच्छा, कुछ खाना वाना बनाए हो? ना, ओकरे गम में है। चला अच्छा, आग ओग बारा, कुछ बनवा खियावा, अब जवन होई, अब का करबू? चला जा उठा। कुछ लियावा भाजी ओजी बाजारे से, तब त बनाई। कुछ बाओ ना आलू आलू? नाही, कुछ ना बा। तो बाजार जाए क होए? हाँ, सुना, ज्यादा भाजी मत आना जा। हाँ। एक काम कर ना, तोही जाके बना ला, हमार देखा सकती ना रह गइल, मतुआ बछिया चली गई, हम पूरा एकदम गम में टूट गली, काहे से ओके खियावत रहे रोज रोज घास। चला अच्छा ठीक बाटे, हमहीं बनाई लेत हई। चला जा। ठीक, आवा। ना दिगाड़। चलत ही अब हमहू मार्केट में, अपने के कुंडल पहिले बनवाए लेही, फिर ओकरे बाद जौन होई तौन देखब। जाओ हरा बनावा खाना। का हो, हे, हे, हे दीदी। का दुलहिन? बड़ी छटकत रहू कि हम अपने के सोने का काने में क लेलही, तोरे औकात है, तोरे भतार के औकात हउआ, तू खरीद लेबी? हाय देखा, कुंडल बनवाए के लिए लिए, देख ला, देख ला, हमरे भतार के इतना कमाई आवत है, समझ जैसे गए? लागत बाटे प्रधानी जीत गए हऊ, कुंडल बनवा के लेके आऊ। हाँ, तो जीती गल है। हाँ। बनवा के लेके आऊ, बड़े आगे नाई होई गयो, जाना, हमरे बराबर ही भाई हो, हमरे वाले से कमजोर है ब्या, तोहार जबर नाई ब्या। इतना बड़ा बड़ा, इतना चौड़ा चौड़ा है, कमजोर है। नुकुरा मुँह दरेर जाइबू, मीरू के ना पाइबू, तू टेंशन जिन ला, हमरे जोड़ में जिन चला करा। तोहू रीना के ना पाइबू, ठीक है, तोसे तो बड़ा जबरे बनवाए के लिया है, और तू का बनवाइबू, आ का तू देखइबू? आगे तो नाई होई गयो। हाँ। हम लिया आए रहे, तोहू लिया आइल हो बराबर है, तो भाई आगे भाई हो तू, बखान तू तो खुश होई। बड़ा कुर्त रहनी है। चुप रह तू। का चुप रही? इतनी बड़ी काने में के अम्मा लिया आई थी, देखा, देखा, देखा करते। तो है? हे अम्मा, जौन साड़िया लिया है, तनी देखाए छोटकी के त। अच्छा, अच्छा। हे बहनी, हे, हे, ये बा उतारा साड़ी के त। कैसन साड़ी हो अम्मा? अरे बहनी, हमरे बड़की ये लिया, ये लिया, वो देखाई तो है। एक ही अपन साड़ी लेके आए हैं, सोचत है अम्मा चली जहीं कतौ बरातो पहुँचा लेंगे, पहुँचा लेंगे, हम पहनो लेबे। देखा त ये लिया है, देखा निक बा। देखा। केतना की सड़िया बा? अरे, 5000 के। निक त नहीं बा, 5000 का बा। अरे, निक नाई बा। एका कहा, तोहार आँख मुँह नुकुरे देखत है, कुल बटुरा जात बा, देखते मान निक नाई बा। कभौ बिदाउन पहिन के आई रही होबू 5000 के। ई 5000 का साड़ी बा? अच्छा। देखी अम्मा तनी त। हे अम्मा, नजराए दे, कभू देखे ओखे ना आइबे, हाथ में जिन थमाओ। हे भगवान। बढ़िया बढ़िया साड़ी पहिना थे, 5-5 हजार गणेश का। शोरूम बदलापुर से लेके आई है। हाँ? गणेश शोरूम बदलापुर से लेके आई है। बदलापुर से? हाँ। थामा अपन साड़ी। जरी गई अम्मा। केतना देख हमें जरत ही न अम्मा, तो तू छोटकी बखान करत हो। हम तो ना समझत रहे, ओकरे जरती पर जाए। एक भागी। अरे, अब उ सोचत होए, कैसे इनके आई, हमरे ना आए। हला ले जे धरा तू आपन, ओकरे जरती पर आई जा। हे अम्मा, पैक कर दो इसे जैसे रहा। हे हो, हे। का? एक महीना का टाइम देहे रहा। हाँ। कहा कि नहीं, हम तोके काने का कुंडल बनवा देब। हाँ। तू बनवाया नहीं, एक महीना तोहर पार हो गल। तो कुंडल छोड़ा, हमके 5000 का साड़ी दिवावा। बछिया हेरान, ओकर टेंशन खुदे हमें रेले बा। अब ते कैसन हरदम कुंडल, हरदम साड़ी, का हो रे? ई का हौ? ई का हौ ना, हम लुगरी ना पहिनब, हम बढ़िया साड़ी पहिनब। कहाँ से तोरे मन में ख्याल आई साड़ी के? कहाँ से ख्याल आ गइल? हाँ। हौ तोर भौजी, जौन नाई है? अच्छा। हाँ, 5-5 हजार का साड़ी खरीदत है। सास पतोह दोनों मिल के हमें देखावत हिन, देखा छोटकी तनी देखा सड़िया नीक है। अच्छा, ई बात बताओ, कुल बात छोड़, हमरी ओरी लखिहार। का भौजी के बराबरी करबे तैं? ई ना, तू मरद ना हुआ? हम मरद हई, हम कहाँ कहत हई ना हई, तो भौजी के बराबरी, भौजी जौन जौन करे उते करबे। हाँ, करब। तो उनके बराबरी पहुँची न पइबे तैं। हाँ, काहे ना तोके बार बार बताई, उनकर आदमी कमात, हम ना कमात हई। तो तोहू कमा ना। फालतू दिमाग ना खराब कर, तोर जौन काम हो, जो काम कर। चल हट। नहीं, हमके साड़ी चाही, चाही। तू कुंडल मत दिवा, लेकिन हमें साड़ी चाही। तोके साड़ी चाहे? हाँ, साड़ी चाही। चल ठीक बा, अगले महीने में साड़ी ले ले। नहीं, अगले महीने में तू कुंडल दिवावत रह गइला, महीना तोर बीत गल, लेकिन हमें साड़ी चाही। ना दिवाई पाई, जो हट। नहीं, हम साड़ी लेके रहब, हाँ। बड़ा दिमाग ना खराब करो, डंडो धर उठाए, हुमुच देबा है दो तीन डंडा। नदी गाड़ो, तू हमें कहत है हुमचा बिदा, हुमचा बिदा कहत है। अरे, अरे। हाँ, रुकत है, वही डंडवा से बतावत है। हुमचा बिदा कहत है, साड़ी लिया, कुंडल कहा लिया बिदा, ना लिया रहा। हाँ, देश दुनिया के जनावत है कि नहीं, हमार इहे मेहरारू, हम एकर आदमी है। हाँ। चाउर, गेहूं, भैंस, गोरू कुल रखा है, कौना दिन रात खातिर? खेत बारी कौना दिन रात खातिर हुआ? चाउर गेहूं धरे बाटी, जौन हम लिलबू ना, जौन इतना इतना खात हुई, इतना बड़का पेटवा लेहे हऊ। हम बड़का पेटवा लेले है? हई तोहर तोनिया का है, कौन है? हमारी भरत है? हाँ, तू ना भरत है नदी गाड़ो? हाँ? हाँ? हमसे ज्यादा खात हो तू। दिन भर तीन दाई खाबू न जीवन करबू। जैसे साड़ी देबा कि ना? लास्ट बार पूछा। साड़ी देवाइब, कुंडलो देवाइब, लेकिन अबे समय बा। नहीं, हमके तू कुंडल मत दिवा, हमके कुंडल ना चाहिए, लेकिन हमें साड़ी चाही। चल अच्छा ठीक बा, देवाई दे साड़ियो, बस, लेकिन एक हफ्ता का समय दे। एक हफ्ता के ना? हाँ। हमके आज साड़ी चाहिए। आज कहाँ देवाई भगवान, एक तो बछिया हरान में दिमाग एकदम पूरा हमार पक गया बा। आज अरे, कहाँ से दिवाई? अरे, अरे, कहाँ से दिवाई? घाव लागत रहे, मार पीट। हाँ? कहाँ से दिवाई? अरे, अरे, का मारत है तैं? साड़ी दिवाई कि ना? हाँ, देवाई, देवाई, देवाई महारानी, मान जा, बिहान संझा तक। संझा तक? हाँ, ठीक। तू ना दिवाई बा? हाँ? अच्छा, ये बताओ, कुल बात छोड़, हे कुंडलवा कहाँ पाए है तैं? अरे बापा रे बापा, करे करो कांड वांड इतना करे का घर में रे? नैहरे का, तोहे तो अटत ना हुआ, हाँ? नैहरे हमार भैया भेजवा है। नैहरे कितना जबर है, तोके हम जानी कितना मजबूत है। खाए अटबे नहीं करत, आहे पर नहीं बने। नहीं तोहरे नहीं, चली ऐसे ऐसे कह के बस, हाँ। हमारे नैहरे का हुआ। हाँ, चल हट, हम देवाई चोई हमरे बस का ना बा। कैसे ना दिवाई बा? कैसे ना अबे ना बैठ, मूड खराब कर दिया। रुका नदी गाड़ो मुँह फुकौनू तोहे हम बताइला, काहे घबरा है? अब तू ऐसे ना मनबा, अब कुछ हमके और करे के पड़ी। रुका रहा, काहे घबराए है? अबिन माल हउआ इनमें, एहू में बा, ओहू में, ओहू में, तीनों में हउआ। एक एक खतम करवाए देही बेचवाए के। पहिले साहब फोन लगाई। हेलो। हाँ। हाँ भैया। बोला, का भय, गल्ला तौलावत रहे? अरे आज त हमरउ घरवा गल्ला तौलवा देता। अरे केतना बा? 2-3 कुंटल हउआ। अरे हम 2-3 कुंटल ना तौलाइत, कम से कम 10, 12, 15 कुंटल तक तौलाइत है। अरे अब हम तोहे 20 कुंटल तौलवा देत ही। चला ठीक हो, तब तो अइबे करब। हाँ ठीक है, तनी जल्दी आवा, ठीक है? और सुना। हाँ। थोड़ा जल्दी आवा, आधा घंटा के अंदर में आ जा, ठीक है? ठीक हो, ठीक हो, आवत है। हाँ। बस ये तौलाए के पहुँचे तोहरे की यहाँ। अरे तौलावा ओहर का छोड़ दा, बल्कि इधर तौलावा, हमारे इज्जत का बात है। चला ठीक है। ठीक बा। आवत है। आवत है। नदी गाड़ो गई ना बाजारे, उनके आवे भर में तबले ई चाउर हटवाए देही, काहे से कि ताकि पता ना लगा पावे कि नहीं कि हम हटवाए हैं। केहू बा हो? देखा, बोलाए बोलाए पता न कहाँ अंदर है। हाँ, आवत है भैया। हाँ, बतावा, कहाँ बा गल्लवा? हैया बा, ई हउआ। हाँ? एके पूरा निकाल ला, तौल ला, ठीक है? एमे केतना होए? तीनों देना? नाही, हई दुन्नू ले जा, एहू ले जा, इहो। अरे, एमे जानला कि 15 मन एमे हउआ, 5 मन एमे है। चला ठीक हो, तब का बोरिया में भरी, ऐसे सीधा ड्रमवा पिकअपवा में लदवाई देत हई। ड्रमवा मत ले जा। तो आ ड्रमवा पहुँचवाई देब ना। ठीक है, तो शाम के पहुँचवा देबा ना। अरे बस गक खाली होई का आए, एक फोन करे लप्प से आए, गाड़ी लेके चली जाए, हला बोरिया धरा अपन। ठीक बा, तब अपन ले जा, ठीक है, हम चलत ही ना। हाँ, हाँ महेश, अरे वह पिकअप तनी यारे घुमाए आओ। ठीक हो, ठीक। ठीक। जा, तोहार काम होइ जाए। ठीक। अबहिन पैसवा तक आयल नहीं, तनी फोन लगाई त। हेलो। हाँ, हेलो। अरे भैया, अबहिन हमार पैसवा देहा नहीं, केतना कुल भयल मलवा? अरे तोहार 5720 रुपये भा बा। ई का कहा था? काउ कहत का है, चोरी के माल और का होत है? अरे नाही, हम तोहे 20 कुंटल देहे है, तू कैसे कह देहा? कैसे का, ज्यादा जबरी जिन बतियावा, समझू जौन कहा देत है उहे लेल चुप मार के। नाही तब उहे तोहरे माई से और सर्वेश से बताई देब ना तो बड़का होइ जाए। अरे नहीं भैया, जौन देता तौना देता, ठीक है? बतैया मत कोई से, हमारी इज्जत बात है। ई मोबाइलिया फोन पे चलावत हुई नंबरवा पे? हाँ, हाँ, चलावत है। ठीक है, हम मार देत है। ठीक बा। दहिजरू के नाती हमार उतना गल्लो ले गई ना, और कहत हैं कि हम तोहें 5000 देबा। अब का करी, ई तो जाना चोरी का माल हुआ, कैसो एके छिपावे के पड़ी, जितना देता उतने लेवे के पड़ी, नहीं तो अगर जान जी हमार मोटका ना तो हमके जिए न देही। हे, हे नदी गाड़ो, देखा केतना फू मार के ई आदमी सोवा हउआ। का हो? का हो? का हो नदी गाड़ो, हम तोहसे परेशान एकदम हो चुके हई। तू यहाँ फू मार के सोवा हउआ, हम तोहे कहत हई कि तू घर में मत सोवा, बाहरे सोवा, बाहरे सोवा, लेकिन हमार बात कतही मनबा तू? का भा, बतैबी, बैठ। का भयल? पूरा गल्ला चोरी हो गया, पूरा गल्ला का ड्रमवा उठा के कहीं कौन ले गई ना। अरे, अरे बप्पा, अरे पूरा ड्रमवा चोरी होइ गया। अरे राम, अब हमने का खाब रे? क्या खाब रे? तोहर कुल करतब है। अब तो भीख मांगे के पड़े हमने के। भीख मांगा चाहे जवन तवन करा। तो हम केतना दिन से कहती नदी गाड़ो बहरे सोवल करा बहरे, एक तो बछिया चली गई, आज डराम चला गयल। अरे राम, ओ राम, राड़ कइ दिए ससुर बूढ़ी माई। अब तो वही एक खरा, एक बोरिया चाउर और एक बोरिया चाउर केतना दिन चले? मुश्किल से एक महीना चले, चले। चुप्पा चाप रहा, हमार दिमाग खराब मत कर, जूता जूता धो देबे तोहे। जला कि नहीं, नदी गाड़ो कुल घर बर्बाद कर दिए। अरे, त तै का करत छी? हमर मारे जो करे, तहू त मेहरारू है हमार ने। मेहरारू है त हम नदी गाड़ो तो है, चली हम रात रात हम देखी सबके का करत है। हाँ, तोहार काम हउआ। चल, मूड एकदम खराब। कवन टाकी गए है? का जानी कौन गए हैं? अब तो यहाँ अंदर सोवा। चल। अंदर सोवा तो सुतही सुतल लगा चल है देखी नदी गाड़ो। हाँ माई, आज ना बेढ़नी बनवइया है, बूढ़ा रहिन ना, चली आए खेते में, छोटकी गई बजारे। हाँ। आए चुप रह तू, जाड़ा पाला में सबेरे बने सोई। हे, का छोटका? बड़ी ऐठत रहू कि हमरे जैसन तू साड़ी कहाँ खरीदबू? हाई देखा, 7000 का साड़ी खरीद के लिया, देखा, तोहसे दू गुना बेसी। देख ले। साड़ी लिहू है? हाँ, 7000 का गेहूं बेच के। हम का सोची, हीरे मोती लागबे कायम में है तो साड़ी ये। हमसे आगे न होई पाइबू बहिनी। गरदाई जात हमार मोबाइल ये। केतने के लिहू दुलहिन? 7000 का ले लिया साड़ी गेहूं बेच के। 7000 साड़ी कैसन गेहूं बेच के लिहू? नहीं, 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 मतलब कि हमार मनैया कमा के देला रहा पैसा ना, गेहूं खेते में पानी भरल रहा, बस उहा कहा गल है। अरे हमरी बहिनी, तू रहत बात बनवे के, और तू का कहीं सकत हो? गेहूं बेचा, चाउर बेचा, गुड़ बेचा, ये कुल चोरावा पचरावा। हाँ, ले ना। जा, भगवान करे एक आध साड़ी तू और कुछ बेच के ले ले। ई सुना, हम गेहूं से ना बेचे है, समझ गऊ, हम अपन घर काहे उजाड़ब? हे दुलहिन। हाँ। बन्ने हमार मोबाइल गर्दान जात है। हाँ? बन्ने मोबाइल गर्दान जात है, फोन बतियात रहे। मोबाइलिया? भल क्यों तू साड़ी ले ली? ई मोबाइलिया, कौन मोबाइल है हो? अरे दुलहिन, इहे यो ना हमरे सालगिरह गिफ्ट देहन काल राती के। केक ओक त नाई काटेन, कहत रहन कि अगली साल काटब, भंडारा उंडारा करब, इहे गिफ्ट किहन है। इहे दुलहिन जानत हो, हाँ। आईफोन एकर नाव है, ई 80,000 का आइबे। अरे बाप रे। हाँ, 60,000 एकर स्टार्टिंग है, एसे ज्यादा पैसवा नहीं रहा, नहीं तो 1 लाख वाली लेवइये रहे, नहीं होई पायस। हाँ। तैं देखे में फोटो तो बहुत मस्त आवत है। हाँ, हाँ, सही आवत है। कैसन दुलहिन तोहर आवाजिये बझाई लागत, हम कुछ कहे नहीं, नहीं, कुछ नहीं, मतलब अभी देखा साड़ी ले है। जा भगवान करे एक साड़ी तू और ले ले, अब की गेहूं बेचे हो, अब की खेतो बेच दो। हैं? हाँ। ई का कहत हो? हम खेत तो थोड़ी बेचब, अपन घर थोड़ी उजाड़ब तोहरे नियन। तू तो अपन कुल उजाड़ उजाड़ कुल खरीदत हो। हम तो बहिनी दुल्हा नहीं पाए बाटी, जवन कही त मुँह से निकरत नहीं तब खरीद देत हैं। अब इन्हें आईफोन दिखाई दे है माई के ना, अब ले भी ने कूदी हैं। इनके जैसे लागत रहा चक्कर आ जाए, अब हन हमें खेतवे में से उठाए के लेके चले के पड़े, जना कहाँ चली गई। जा बहिनी, जस बाटू बनी रहा। बतावा, ये न आईफोन ले लेनी है, 80,000 के त कहत ही कि हम आईफोन लेहे है, हमें देखावत है। हम उनसे महंगा 5000 का साड़ी खरीदम, 7000 का साड़ी खरीद ले है, और वो 80,000 का मोबाइल खरीद ले आईफोन ना, हम 1.5 लाख का मोबाइल खरीदब। इन्हें देखाए के रह, देखी केतना देख के जरनी, ना खरीदे तो कह दी कहत रहल। का करी? अब हम कहाँ से 80,000 रुपया लहाई? अब तो कुल तो धीरे धीरे बेच धर लेही, अब तो कुछो ना लौकत है। खेत बेचब त फंस जाइब उल्टे। भैंसियो ना है एको, बकरिया ही त नदी गाड़ो बेचही ना देही, ओके लेके सुतत है बकरिन के, हमके छोड़ के बकरी लेके सुतत है, ओमे त काम ना लह पाई। हाँ, सिकड़िया बा, जौन उनकर नानी देले रहनी, कि ला बेटवा, हमरे नात होई, नतकुर होइहैं ना, तोके पहिनाए दिहा। उहे सिकड़िया लगत हमें हाथ मारे के पड़ी। चली, चलत ही बजारे, देखी का नात लौकत त ना न है, लगत है खेते गयल हैं। उनके आव भर में तले जाई बजारे, बजारे से सिकड़ी बेच के आई। नहीं तो आज हम तुम कहाँ ए अम्मा, का दुलहिन? तू तो आई के अपन जीव छोड़ा के तपनी बाग तापत हो। का करी? बतावा का बनाई? आटा ना आइबे? आटा ना आइबे? हाँ। एक काम करा। हाँ। छोटकी से ले जा, नाप के ले दे दो। अब छन छनाए हो। का छनछनाए, उधारे में पानी करब का? ये कुल काम तोहई करे, त हमें बताए देत हऊ, जात हई। अच्छा। जा ले ले। का करी, ना आटे बा, ना चउरे बा, गैसो खतम होत जात। ओतना दिन गैस पर खाना बनावत लिहा, एतना ऊपरी बचल बा, कई दिन खाना बनाई? हे छोटकी दुल्हनिया। का हो दीदी? तोरे आटा होए रची दे, त हमरे आज आटा ना आए, लाइन ना आए, पिसान ना आए। हे दीदी, हमहू तोहरा ही तरावत लिहा। केथा बिने? तोहरे त आटा नहीं बा, हमरा त गेहूं नहीं बा। अरे भाई, तोहरे कोई बखारी गेहूं लदा लद रहा का भा? का बताई दीदी? तार झूठ बोले के आदत परी बे। झूठ ना बोलत ही, हमार गेहुआ पता ना चाट उट खाए ले गई क्या बेच के? अरे नहीं दीदी, ऐसे काहे कहत हो? तब का भा? हमार चोरी हो गा। चोरी? हाँ। ए, चोरी होई गई। गेहूं चाउर और बे चोरी करे के बा। जैसे लागे सोना चांदी। चला दा, झूठ जिन बोला। नहीं दीदी, सच्ची में दोनों तीनों ड्राम खाली बा। जैसे लागत उधारे में पानी परत, देबू त लेबू न का, चला। का कही, 200-300 का चावल खरीद के लिया ना, ओहिमे चलत रहला 2 हफ्ता। चावल खाली? हाँ। तब आई और फिर हेरी भाई जात हौ। जाई हमार अम्मा तोहरे लगे नसों पठाई दीन। हाँ, चला, तोहरे लगे दे दे तू। काऊ दे दे? आटवा। आही तोहरे घी मांगे त आटा, मरे गेहूं खड़ा बा, आटा नाई। अब का करी, अब तो एनहू ना टपक पड़त है। एक तो जानत है कि हम अपने गुमान में कुल बेच आए हैं, हमार खाए के ना हमरे पास हुआ। ये पता ना कैसे पता पाए पाए हमरे घरे आए जाती, कोनो न कोनो बहाना से टपक पड़त है, ई चीज ऊ चीज मांगे बदे। अब इनके आगे हमार इज्जत दू कौड़ी का रह गया। अब हम का करी, कौन उपाय लगाई? चली कुछ उपाय करी। कब्बे का आईफोन मंगा के रखे है, चली उन्हें देखाए देही। आटा और गेहूं बदे मेहना मारत नहीं है, ताव देखा के गई नहीं है। कह देब, "देख ला, देख ला, हम आईफोन लेहे है।" उन्हें बतावत ही चलत ही। अम्मा हो, मावा कह जाए बिस्तरा में। का हो? बड़ी देखावत लो कि आईफोन खरीदे, आईफोन तो देखा। रानी, और कौनो काम से ना जाओ तो कुछ ले लेबो, छुछुआ चली आई। देखा, देखे आईफोन खरीदे, तुम अरे, देख ला कैसन है। कांड के है, आईफोन देखत ई का कहत हो? अरे, बिना कांड के ले लू, तोहरे कहाँ इतना दम बा? काहे न मर दम बा? तू ना जानबू ना, हमार आदमी ना पायलट है। कहिए पायलट होई, अब छेड़िए ना चलावत का? छेड़ी ना, कम छुपैले रहली है ई कुल बात, समझ गयो कि नहीं? हमार आदमी पायलट, देखा घर दुआर हमार बनले हुआ, अब खेत बाड़ी रहबे कल है, अब गहनी गहना कुल धीरे धीरे बनी गल, आईफोन लेवे के लिए आईफोन ले ही ले ली। अरे, जब तोहे कांड कह के ले एक बार तू बहुत कुछ करबो। का आई हो मेरे लगा बतावा? देखावा भी दैली, देख ला तोहू आईफोन बड़ी वो ताव झार के जात रहलू है ना, देख ला, अच्छा, देख ला। देखावा आई हो। हाँ, देख ला। ई हमारे की नाई बे? नाही। हमारे 25 बीघा जमीन हमारे नाव से लिखायन हमारे हो। अच्छा। हाँ। ठीक बा हो, बैठे। कैसे तोहार दुल्हनिया भागल यार? दुल्हनिया जाए, खाना वाना बनाए, देख ले। आजकल बहुत दुल्हनी के मांगत, मानत बाटा, सुधर गया का? छेड़ ओड़ चराई ना बंद कर दिए, कहीं का नौकरिया भागे। का भे, नौकरी के एक हाथ लागे? अरे आईफोन तोहर मेहररुआ त लेके आई, कहत बा हमरे वो पायलट में भयन है। आईफोन? हाँ। ये आईफोन कहाँ से पाई हो? का जानी, अब तक तो छोटकी ना आए रही, एकाएक इतनी बड़ी के लेके आई बे। चला अच्छा रुका, देखी आईफोन कहाँ लिया है, पूरा दिमाग खराब। पता ना केहू चोराए उराए है का? चली देखी पहले त। ए भाई, बखानत तो है ना बे, तू तोहे पता ही नहीं। ए मलकिनिया, मलकिनिया रे। हाँ, आवत ही, का चिल्लात है? तनी एक लोटा पानी ले आओ तो। एक लोटा पानी मांगत है? हाँ। घरे में ना गेहूं है, ना चावल है, ना आटा हुआ। बताओ, कितना खाना बनाई? कुछ बा ना? नाही, कुछ ना बा। अच्छा, कुल बात छोड़, हम मानत है ना बाटे, गरीबी हम झेलते हैं, जानते हैं। हाँ। ई बताओ, जौन आईफोन वाली ही कहाँ बा? कैसन आईफोन? अरे, तो भौजी झूठ बोलत रहीन। तार भौजी ना बहुत कुछ बतियई है, ठीक है? अच्छा, आईफोन जौन ले चुमार दिखाई दे, नौटंकी जिन कर। हम कई घरी कहीं कि हम आईफोन ना लेहे हैं। हाँ, तार भौजी बहुत बतियावत बखान कर। ई सोनार राम कैसन आई गयन? 70,000 तो आई दे, तुरंत कैसन लेके चली? अब हम कहे, "रुका, 30,000 और लिया के देत हई।" का भाग ये वो हला, तोहार कैसवा लिया है? कैसे भैया, 70,000 और 30,000 हम ना समझ पावत हई। अरे भैया, इतना जौन मोटहर सिकड़िया रही, एके बेची न लिया के हमरे हियाँ, वही पैसा दे रहे। आप का है ना इनका? इनकर आदमी? वे पैसा। अरे बप्पा रे बप्पा, हमार सिकड़िया बेच दे, अब खत्म कर दे। अब बोल, हमें के बताओ रे, काहे हमार सिकड़ी ते बेची, पहले बताओ, अब जल्दी बताओ, जल्दी बताओ, मार के तोड़ता नहीं। बताओ दी, बताओ दी। हाँ, अब पर बताओ। तार भौजी का हम टक्कर करत रहे। हाँ। उ आईफोन खरीदे त हम तोहार सिकड़ी बेच के आईफोन खरीदे। उ 5000 का साड़ी खरीदे तो हमहू अपन चावल बेच के साड़ी खरीदे। पैसा बाहर रखा, ले ली, चलत है। नदी गाड़ू, तू अबहिन से आवत है यही और मतलब का है, मतलब कंडाले वाला गोहूँ और बछिया कुल तहीं बेचे रहे। बछिया वो हमही बेच देहे कुंडल वाले। ओ, तो का मतलब है? अरे मम्मी मुटको। तोर नाई बाज। यो डंडा लिया हुआ तो इस तरह ना बैठा बा। नहीं, नहीं, डंडा लिया, डंडा। माफ कर दा। गोजरिया रे। मतलब, आज हमें तो बनाई देब हम। अरे मारे। तीन, जितना करे रहा है, वही में खुश रहा चाहे। केहू अगर सरवा जवान हो, उठुआ। केहू अगर जौन बढ़ा जाता हो, के देख ऊँटे पे ना चढ़े के चाहे। काहे तैसन करे? ए? काहे तैसन करे? काहे करे बताओ? काहे करे? बताओ काहे गहना बेचत है? बताए तो है। अरे हे भैया, हे ई का करत हा तू? अरे भौजी, तू ना जान तू। हल्ला मचाए है, पूरा गाँव हलोलर भई बाटे। कहाँ हल्ला होत, कहाँ होला? इतनी कमजोर दुल्हन बा। हमार सिकड़ी बेच के आईफोन ले लेहेस। अब घर में जौन गल्ला धरा रहा, खाए गोहूँ बेचना है, बछिया बेचना है। जवन केहेस तमन केहेस मारे सो आपस होए। अगर शौकीन है, कहूँ कमाई धमाई के बनवावा। हमें दिलवा दे, हमें कछो ना करे। तब का करबा, मार के रहे, सुन करबा। कहो दुलहिन, तू रानी बिलवाई बिलवाई लेत हऊ, गेहूँ, चाउर, छेड़, बोकड़ी, गाय, भैंस, चिरई, चुरमन, सिकड़ी, गहना, हार, झुमका, ई कुल बेच के जोड़ काटत बाटू। भाभी, देखा तोहर मनई के बात है, तब तू लेत हऊ, ये तो हमें बिलवाई ना है। आ बिलवाई की कुल ले चाहे राजू, इनके अखिली में गोबर घोरा बाटे। चल, चल, निकल, जो, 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 जो। हम का सोची, कहाँ से इतना दुल्हनिया लियावत, बेटहनवा घर आई बे, ई तो कहाँ नौकरी पाए हैं, पायलट मोबाइल लेहे हैं, दकवन दकवन दुनिया भर के बात बताए। चला भौजी। एक दिन कहा गेहूं बेच के सड़िया लेहे। अब तो हमें भीख मंगवाए देस, अब हमार भीख ना मांगे ना बताइए, चला। जा मेहरारू। ए दुल्हनिया, रोउ जिन, जैसन तोर करम वैसे पावत है। गेहूं चाउर कुल बेच नहीं आई, ना रहाई ना आई हमारी ओर, ना कुछ देबै, नमकई भात देबै, चट लेबा की। ठीक बा? यहाँ से कायदे से निकल जा, गत्ते से। तोहरे चक्कर में अरे रानी, हम सजमक तब तो भौरी नाई देब, आलू नाई देब, खाए पी लेबा की। यहाँ जाइबू कि ना? यहाँ जा, बहुत जल्दी निकल, अरे दुआरी पर। दुल्हन, अब कुछ रह ना आई ये भाई। हाँ, निकल जा। अब पेट अधम है, जीव माने ना, जब कुछ बेची ना आए हो, छेड़ियो तो ना आए बा के छटांग तो पी लेबू। जैसे जइबू कि नहीं तो सुनाई। देश कमाई है, नहीं चक्कर में हम अपन घर बर्बाद कर दे। एक अन्न तक ना कि हम खाई। अइनी तौने पर फुलझड़ी डाला, घी में तड़का देवे अइनी है।